अभी मजा आएगा ना भिड़ू। महाराज, पालागी। खुश रहा, खुश रहा। का हाल बा? सब बढ़िया है महाराज। अब की प्रधानी के चुनाव लड़त हैं, सहयोग करत जाब। प्रधानी लड़त है? हाँ महाराज। अरे बहुत बढ़िया किहा महाराज। अब की हम केहू सोचते रहेन कि केहू बढ़िया ईमानदार आदमी मिलते और तुसे ज्यादा ईमानदार आदमी किहा बहुत बढ़िया महाराज। एक बात बताई? हाँ। अगर तू खाली थोड़ा मेहनत कइ लेबा ना, तो तुहे केहू पैदा ना कि हराइ दे चुनाव। अरे। जानता है? जी। एक बात जाने, अब हियाँ दोबारा ना आया, ई तो हम फिक्स है यही। ये तू कहूँ दूसरी जगह मेहनत करा, हुआँ वोट बन जाए, तू हमरे पीछे ना परेशान, हम घरा पूरा परिवारवा तोहरे तरफ है। बस महाराज, बस, बस। ठीक है? बस महाराज, बस। हाँ, हाँ, जा, जा, मेहनत करा। जय पड़ोसी के चला। हाँ, हाँ, होइ लिया, होइ लिया। पालागी महाराज। भैया, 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 माँ खुश रहा खूब। अब की प्रधानी लड़त हैं, सबने सहयोग करा भैया। अरे, बहुत बढ़िया काम करता है भैया, तुसे अच्छा कोहू प्रधान हइये नहीं ना। हाँ, तू खूब लड़ा, हम तोहरे साथे हरदम खड़ा रहबे। बस महाराज, बस। हमरे घरे पाँच वोट है। हाँ। पाँचों वोट फिक्स है तोहरे ताई। बस महाराज। हाँ, परेशान न हुआ। ऐसे आशीर्वाद दिया जा, बस। जहाँ महाराज कहबा हुआँ चले तैयार है तोहरे साथे। बस महाराज। हाँ। देखिए, देखिए। ठीक है भैया, ठीक है, ठीक है। काका। हाँ? अरे, फलाने के बेटवा। हाँ। नेता बनता है, युवा नेता, प्रधानी लड़ता है। और तो हमरो लगावा रहे। हैं? हाँ, प्रधानी लड़ता है। उनका ससुर का हम वोट दियबै। अबे परसों चौराहा पे चाय पियत रहे। हाँ। वहीं हमहू रही बैठा। हाँ। हमका पहचानबे ना अबे, सबका चाय पिए, हमका पिउबे ना अबे, हम ललचा के रह गए। काका बोलते कि गुस्सा रहा, सारे वोट एको ना दिए। चाय के पीछे परेशान है। हाँ, हमार बाप प्रधानी लड़त रहा आज के 20 साल पहले ना, इनहू के बाप खड़ा होइ गए हैं हरावे के ताई। हमार बाप 12 वोट से हार गया है, हम उ दिन भुलाए जाबे, इनका हम वोट देबे? अब उ दिन आइ गा है बदला लिए का। जानता है, इनका जितना खाए पावा उतना खाए लिया, और जितना तू चर पावा इनका चर लिया, एक वोट इनका देहा ना। कदाप न दियब काका हम। हाँ, एका जाने। हाँ, जोन कहबा वही करब हम। इनका ससुराल का युवा नेता भए हैं। ठीक है काका, चलो। बाप मरा अंधियारे में बेटवा के ना पाओ। हमें चक्कर में पड़ा है ससुर का, वोट दे भाई।